वीडियो देखे से पहिले भैया, जे चैनल ना सब्सक्राइब के हुआ, तो नीचे भैया ऐसे ललकी बटन होए भैया, ये बटन का दबाए के करिया कर दिया जा भैया। ओकरे बाद में ऊपर वाली घंटी दबाए दिया जा भैया। ये भैया हमार नवा चैनल आए, एकर नाम है बनवारी काका कॉमेडी। भैया आप सब हमें सपोर्ट करें भैया, वीडियो को भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा, लाइक करा और भैया चैनल का सब्सक्राइब करा। और भैया आप सब वीडियो पूरा देखा करा, जौने से भैया हमरे सबका खुशी हुई और अगली वीडियो भैया ओसे और मजेदार बने। यार भैया, 3-4 दिन से लगातार बरसतै बा, ससुर बूंदी नहीं टूटत बा। हमा काव करे, काव ना करे भाई, कुछ समझ में ना आवत बा। कहो भैया, तोहरे सबके ओरिया बरसत बा हो? तनी कमेंट में भैया अपडेट बताओ जातो हो। यार, हमहू के पता चले केकरे केकरे हियाँ बरसत बा और कौने क्षेत्र में बारिश ना होत बा। हाँ, कमेंट करके बताओ जा भैया। हमरे वारी तो भाई लगातार 3-4 दिन से बरसते बा। खैर, ज्यादा तेज तो ना बरसत बा, लेकिन तब सार घिसियाते बा भर भराए। हाँ, कब्बो कब्बो खूब तेज सार बरसे लागे, ओकरे बाद फिर निमस जाए। थोड़ी देर निमसा रहे, फिर सार भर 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 गिरे लागे। मौसम यार साफै नहीं होत बा, एकदम करिया करिया बादर भाई पूरा छाए बा। ऐस लागत बा मानो सार पहाड़ टूट पड़े। यार, 4 दिन से भाई धूप नहीं निकली बा, सब सार कपड़ा लत्ता वैसे गीले लटका बा। कच्छा वच्छा यार हमार सब वैसे गीले बा, एक्का झुराए नहीं पावत बा ये बरखा में। का करे यहमा, काव करे, कैसे नहाए, कैसे धोए, काव करे, कुछ समझ में नहीं आवत बा। नहाए वहाँ जाइत भाई तो वहाँ भिजौ की चड्डिया पहन के फिर से नहा लीत और फिर से वहाँ फैला दीत। 4 दिन से भाई ऐसे काम चलावत है कौनी खान। ए बरखा में भाई कामो धंधा सब बंद होइ गया बा। ए साइड बहिरे रोड पे एक्को मनई देखात ना है। एक तो लॉकडाउन, ऊपर से ही सार बरखा। अब तब गाँव में यार केहू घरे से बहिरे ना निकलता है। बतावा यार, ई मई जून के महीना, ये तो एमा कितना गर्मी होत रही। अब देखा जैसे सार असार लाग बा। मार लहरा प लहरा सार बरसते जात बा, सार रुके के नाव ना लियत बा। और हमरे घर के जौन मेहरारू हैं, देखत अहा हो इन्हन का? देखत अहा भैया, जब देखा तब्बे उहै मोबाइल, उहै मोबाइल, वही मोबाइल में चौबीसों घंटा चपकी रहत हैं। इनका सबका बस उहै मोबाइल देखे, ओका चार्ज करे, यही काम बाय, और कौनो काम नहीं है। यार, इन्हन दिना भाई वही मोबाइलिया में दका व्हाट्सएप, फेसबुक, दका का वही टीपा टापा करत ही। और जैसे बैटरी थोड़ी डाउन हुए, जाके तुरंत चार्जिंग में खोस देंगे। हाय राम हो, ये देखा दीदी, हमार तो 50% खत्म हो गए चार्जिंग ये दीदी। अरे राम हो, कितना तेज ही चार्जिंग ये खत्म हो जात बा आज। 50% बची बा दीदी। अरे बहिनी, त जा लगाया चार्जिंग में, जा अपन लगाया, और वही हमार लाग हुई बहिनी, हमार वाली ले आइस। ला, तब तक हमरे वाली मोबाइल में देखा जाए। देखत अहा हो भैया, देखत अहा, 50% से डाउन नहीं हुए चाहिए इनके बैटरी। 50% से कम हो जाए, इनके जान निकल जाए जैसे। हमार भाई एक ठी मोबाइल बा, तो भाई परसैया से स्विच ऑफ होई के परी बा। भाई चार्जिंग में लगावे के फुर्सत नहीं मिलती बा। यार, एक ठी चार्जर बचा बा, एक ठी सार बरी गवा कली है। अब भाई जवन एक ठी नीक सुख बाय, तो हमा या नहीं दुइनो जनी हर तमय खोचे रहत ही। हाँ यार, एक्को मिनट की टाइम चार्जर हमें खाली नहीं मिलत। हाँ यार, हमें चार्जिंग करे के ना मिलत बा। जब देखित भाई तब उम्मा केहू ना केहू के लाग रहत मोबाइल। जब मोटकौ के चार्ज होइ जात, तो जाके पतरकौ खोस दिया थी। और जब पतरकौ के चार्ज होइ जात, तब तक मोटकौ डाउन होइ जात है। तो फिर जाके मोटकौ अपन उम्मा खोस देंगे। इन्हन के मोबाइल से तो यार दिमाग खराब होइ गया बा। मन तो कहत इन्हन के मोबाइल ये छोड़ के पटक दी, फूट फाट जाए। लेकिन भाई डर लागत इन्हन से। हमार भाई चेचिस थोड़ी कमजोर है, इस भाई थोड़ी रिस्क हमें ज्यादा लागत है। ये देख बहिनी, ई कौन हीरोइन है बहिनी? ये देख के बरवा तो बहुत मस्त सेट करवाई बाटे। हाँ? दीदी, ये हुए माधुरी दीक्षित। इतना नीक नीक नई नई साड़ी पहिरा थी, ये कि एकदम मस्त लागत ही। हमका तो सब हीरोइन में ये नहीं सबसे बढ़िया लागत ही। ये नहीं खाने एक ठे सड़िया ना अपने बुआ के बिटिया मंगाए रही। हाँ, जब उनके बुआ के लड़कवा के, बड़के लड़कवा के सदिया रही, हाँ, तो वही पहिरे रही नी। कहत है दीदी, बहुत मस्त एकदम जमत रही नी वही सड़िया में। उनके ऊपर बहुत मस्त सूट करत रही सड़िया। कहत है दीदी, जितना बनात रिश्तेदार से मेहरारू आए रही, सब उनके करत रहिन। या देखा, देखत ह भैया, इनका खाली वही मोबाइल, उहै फैशन, उहै मेकअप, एकरे अलावा कुछ देखात नाहीं। इनके बात कहियो नाहीं खतम होए। जब देखा तब फलां हीरोइन हई पहिरे बा, फलाने के मेहरारू होई मेकअप किहे बा, वही गहना पहिरे बा, ऐसन बा, वैसन बार सेट कराए बा, हई वैसन बरवनी सेट कराए बा। यह सब बस ताक झांक लगाए रहते हैं। का बताई यार, केतना रुपया इन्हन के ही फैशन और मेकअप के पीछे हमार सब बर्बाद होइ गवा। केतना रुपया भाई बम्बई से कमाए के लाए रहन, इन्हन बस यही मेकअप फैशन में सब उड़ाई दिहिन। आज के समय तो भाई यस हाल होइ गई बा कि बीड़ी पिए के ताईं एको रुपया नहीं बचा बा। हमरे मोबाइल के रिचार्ज अलग से खतम होए वाला बा, राशन पानी अलग से चुकाए वाला बा। और इनके सबका, इनका तो बस उहै गप लड़ावे कह दिया, और कुछ नहीं इनका सूझे परत। ई ना कि यही बरसात में कुछ नीक नीक बनावे। हाँ यार, बरसात में कुछ पकौड़ी सकौड़ी यार बने चाही कि ना, बतावा। अरे चुलबुलवा के माई, ए चुलबुलवा के माई, मोटकी। का हुआ चुलबुलवा के पप्पा? बहुत प्यार से कहत ह। अरे चुलबुलवा के माई, अरे बदरी वदरी मौसम बा देखत है, अरे कुछ बनाओ, पकौड़ी सकौड़ी बनाओ, पालक के पकौड़ी बनाओ, चाहे अलुइया वाली पकौड़ी बनाओ, कुछ बनाओ, लेकिन पकौड़ी सकौड़ी ये मौसम में चाहे कुछ गरम। ला छान वही सरसैया वाले तेला में बढ़िया गरम गरम खावा जाए पकौड़ी, और बरसात के मौजा लिया जाए, एंजॉय करा जाए बरसात के मौसम के। कहो सढ़ुआइन, सही कहत है कि नहीं? पकौड़ी सकौड़ी तो बनहिन के चाही, कहो सढ़ुआइन। पकौड़ी ना तो पे तुहे आगे दे दिया हम खाए का। कहा तो रसगुल्ला पेड़ा खवाई दी तुहे। चला है पकौड़ी खाए, पकौड़ी खाई है, वो सरसई के तेले में। देखत या बहिनी, इतना महंगाई का बा सरसों के तेल, इनका सरसई के तेल में हम पकौड़ी छान के देई। कुछ पता बा तुहे कई रुपया किलो बा तेलवा? कितना महंगाई का बा तेल, तुहे पता बा कुछ? 190 रुपया किलो होई बा सरसों के तेल। आ इनका हम पकौड़ी छान के तेल बर्बाद करी। 190 रुपया किलो सरसैया के तेलवा होइगा? का रे मटकी, अरे भैया हो, ई सार कितना तेज हो महंगात बा, ई तो सार पेट्रोलो ज्यादा बढ़त बा हो। कहो भैया, तोहरे सबके वरिया हो महंगान बा ई सरसैया के तेलवा? कमेंट कइके बताओ जा तो भैया हो। अरे भैया, ई महंगाइया त बुजरी मारिन डारे। दिन पे दिन महंगाई बढ़त जाती बा। ए महंगाई में ना कुछ नीक सूख खाए के मिलत बा, ना रहे सहे के। जौने में देखा तौने चीज में महंगाई एकदम आसमान छूतिन बा। बतावा यार, अब पकौड़ियो नहीं खाए के मिले। हम तो सोचन यार, ये ठंडिया में यार, बदरी मौसम है, बढ़िया पकौड़ी मिलत गरमा गरम, मजा आ जात खाए में। यार, दिल टूट गया भाई, पकौड़ी नहीं खाए के मिले आज। अरे हम हई कि जौन हिसाब से चलावत हई घर, नहीं तब तक तो तोहर भट्ठा बैठ जात। ई घर द्वार बचे ना पावत, सब बेचे के पड़ जात। तो शुक्र मनावा कि हमरे यस मेहनती या सहनशील मेहरारू पाई गा है, स्मार्ट, नहीं तोहार कौन हाल होत, वो तो भगवान ही जाने। हाँ, कौनी खान हम हिसाब से तेल पानी डाल के खाना बनाई थी। अगर ऐसे महंगाई बढ़त रहे, तो हमें लागत बा कि तेल के जगह पानी से तड़का दिए के पड़े। हाँ, तो जौन फिर फ्राई करके दाल मांगा था ना, तो वैसे दे दिया चीरा फीरा डाल के, वही खाया फिर। काव कहिस? जीरा वाली दाल? कहत हई मटकऊ, जीरा वाली दाल तो भूल के न बनायू। जीरा वाली दाल से हमें सख्त नफरत बा। हाँ यार, जीरावा वाली दलिया देख के हमें ऐसा लागे सार जैसे उमन वही घुने सारे मरे हुए। यार देख के हमें घिना लागे, हम तो खाए नहीं पावित। खैर, दाल का बात छोड़ा राजू, वीडियो नीक लाग हुए तो भैया वीडियो फटाफट लाइक कर दे जा। हाँ, राजू शर्मा ना लाइक करे में। भैया ज्यादा से ज्यादा लाइक करत जा, शेयर करत जा, और जे नया हुआ भैया चैनल ना सब्सक्राइब किए हुआ तो नीचे ललकी बटन दबाए भैया, चैनल सब्सक्राइब कर लिया जा। हाँ। हाँ भैया, आप सब हमरे सबका सपोर्ट करत जाए और वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करत जाए, चैनल का सब्सक्राइब करत जाए। हाँ तो भैया चलत ही फिर, अब अगले वीडियो में मुलाकात होई। जय राम।